कोई है नहीं, कोई है नहीं, जल्दी से कइ लेई बढ़िया, भाग जाई। कोई है नहीं, वाह। ए, अच्छा रामपूत, दादा, ई का करत रहा तू, हो? कुछ नहीं, हमार पेट बहुत गड़बड़ रहा है, हम कहा कि चले जाए दादा के। अरे दादा रे दादा, ई तोरे खातिर बनवावा है हम। का कहत हो, का कहत हो? नहीं, नहीं, का कहो, का कहो? ओ, लड़के दादा मा डलिया भर रुपया लगाए नी, ई तोरा खातिर लगाए नी। बनवाओ, का करे खातिर बनवाओ, सही बताओ, का करे खातिर बनवाओ, हाँ? बैठ के निपटे खातिर तो बनवाओ, तो आन हमें निपट लिया। ई शौचालय तोरे खातिर बनवावा है हम, हाँ? या मैं टाइल लगवाया यार के मुँह देख लियो तू, हाँ, बार में कंघी कइ लियो। तो एक काम करो तू, ये वहाँ जो टाइल लगवाए हो, कहा तो इसे बाहर झाड़ लियो, यही बाबा करो, बाहर झाड़ लीन करो। दादा रे दादा, मारे चौपट कइ दिया। का सोच के आया रहा रे? हाँ? का सोच के आया रहा तू? एक बात बताई दादा, एको दिन तू का हम एके अंदर बैठत नहीं देखा। खाली बनवाए दियो बस। लइके डब्बा गुट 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 ऐसे खाली जाए जानत हो, हाँ? तू का देखी थे बगिए हो खेतन में जात हो। अरे हम जाई चाहे ना जाई, तुझसे का मतलब है रे? हाँ, डब्बा उठा के ऐसा जाई थे कि ताई गोड़ हाथ के हमरे खून दौरा करी। चल ले चाहे सुबेरे, यही बहाने हम लेके डब्बा उठा के चला जाई था। तो बनवाओ है का तू, एमा काहे नहीं बैठा तो? तो तू नहीं बैठा तो कम से कम हमका सबको तो बैठे दियो। हम जाई था बहरे, तू आवा था हमरे द्वारे पे, यही निपटा था। तू हिया चुप्पे चुपा के कई दिन से आवत है रे? कई दिन से आवत है, सही बताओ तू। हमार पेट पिरात तो हम चले आए, हमका दादा के चले जाई। तू हमार दादा ना हो, आपन समझ के आया ना, आपन समझ के आया ना। हाय दादा रे, ओहो, डलिया भर तू खात हो, और अब गंधुआवा आवत हो हमरे दोरो तू, तू हमरे दोरो गंधुआवा आवत हो। यही मेरी बात ना करो दादा, हाँ बोलो ना फर्जी बात, हाँ। देखो आज तोहार कौन गत करी था हम, देखो तोहार कौन गत करी था, चली था चाहत राम से मैं बताई था। अब तोहरा महतारस बताई थे। जाओ, हमरे मत बताई दियो, जाओ। जाओ, हमरे मत बताई दियो, हमरे पप्पा से बताई दियो, जाओ। हाँ, जाओ, बताई दियो, जो कहीं करवाओ को तो करवा दियो। यह करम किया हुआ तू, यह करम किया हुआ दादा, ऐसा जवान मा, गाँव मा घूम घूम तू सबके यहाँ बियाह गोन ठहरा, इसका था, काटा था वहाँ, फ्री का, फ्री का काट काट आवत था, ओकरे बाद में आवत था तू दादा। ओ, मैदान हिया निपटत था तू। चैतराम पूत, देखा तार कौन गत करी था बे, रुके रहा तू, रुके रहा है, रुके रहा तो भैंस का पानी हम डार दे, ओकरे बाद देखा तोहार कौन गत करी था, अब आई थे हम। चला तू द्वारा, चला तोहरा महतारी, तोहरा बाप से मिली थे दादा। का सोच का रहा रे तू? हाँ? का सोच का रहा? हमार रुपया का के लागी? भौकालिक रुपया लागी, 1 रुपया तू लगा हो तो तार बाप चैतराम लगाई दी। कौनो तू ही रुपया नहीं लगाया हुआ है, कौनो तू ही रुपया नहीं लगाया हो, जे बनवावत है, तू ही रुपया लगावत है। बताओ, तू रुपया लगा दिए ना, हाँ? का समझ के आया रहा तू? आपन समझ के आया ना, आपन समझ के आया ना। आपन समझ के आया हो तू? दादा, तू कब से आपन समझे लागे हमका? तू का तो हम शुरू से आपन समझी थे, हाँ। तू हमका आपन पटीदार समझो तो, लेकिन हम तू का आपन दादा समझी थे, हाँ। सगे दादा समझी थे, मेरे बात तक करो, हाँ। तू आ पहाड़ा पढ़ावा चाहत रहा पूत, हाँ? ओ, ओ। ए, बाहर टंकी मारा बब्बा तार खोपड़ी दू हो जाई। टंकी बाहर मारो, पे टंकी उतार उठा लेके भाग जाओ। अब भैंस का पानी वानी पियावे का, खड़े रहो, उनको घोरावा करियो, हाँ। ना मानियो तू, ना मानियो। लागत है हमका सोटा उठावे पड़ी। 4-5 दिन से आई थे तोरे यही में बैठ के ऐसे। और बढ़िया हाथ वाथ धोई के बढ़िया है, तौलिया टांगिया में पोंछ पाछ के बढ़िया चले जाई थे। और 5-6 दिन से करी थे यार। रुको तू, रुको तू। ए भैया, चला घरे चला, घरे चला, चला घरे, घरे चला। ए, ए, ये देखा था, देखा था, चली था आज हम। यही लागे चली था, तोरे बाप चैतराम मिलिए तो उनका बाहर आ दिया और तोहार जोन कत करे तो हम। चल। आओ चली, आओ, आओ, आओ। का हो कनौलाल भाई? हमार हाल ठीक है, का हाल? ठीक है। चश्मा तो हूँ लगावे लागे हो। तब का करी, चश्मा ना लगाई? काहे, कमजोरी होई गई का? हाँ, नजदीकवा कम देखात। हाँ। और बताओ? और सब ठीक है। ए, इधर देखो। यह साइड बड़ी दिक्कत थी। बहुत। हाँ? रतिया का भड़ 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 हुआ था गाँव में। हाँ, भड़ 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 भड़। चार छह गाड़ी रुकत ही है साइड। हाँ, हाँ? हाँ। रात ही भर बताई थे, अब तू का जैसे हम औंघाने, हाँ। तैसे एक जने आई गया। हाँ, पूरा बटालियन लइके आपन। हाँ, जहली कोई ना आइगे। तो ऐसा दोसर आइगे। हाँ। हे भैया, रात का 3, 3:30 बजे तक यही किया ना। हाँ, तो करे। हाँ, हफ्ता भर वही काम ठीक से सोए नहीं। बिल्कुल, बिल्कुल। आए हो, जतना दिलचस्पी और जतना मेहनत यह साइत किया है। हाँ। हाँ? हाँ। चुनाव में, हाँ। अतरा मेहनत 5 साल के एक्को महीना अगर कइ डारा है। तो अतरा दौड़े ना पड़। ना दौड़े के पड़ता है भैया, हाथ उठाए मनई जिताई देते। बिल्कुल, बिल्कुल। हाँ? कमवा किहाँ रहते जाओ, हाँ। तो दौड़े काम ना लागे। बड़ी दिक्कत है। और बताओ हाल चाल? और सब ठीक है, आपन हलिया बताओ। हमार हाल ठीक है। आज हम सोच लिया ना, घर मा कबहूँ लुकाए पहुड़न नहीं। अच्छा। हाँ, कनौलाल आज तक अंदर नहीं पहुड़न। तो मने ठंडिया बहिरे पहुड़त था? अरे बहिरे के मतलब ही नहीं है, वो वहाँ पहुड़ी थे मड़हवा में। लेकिन आज हम सोच लेने तरोहे हम ना लेटब। आज कहाँ लेटबो? आज हम दूसरा घर लेटब जा। अरे दूसरे घरे लेटबो? और का करब? मैं दूसरे घरे लेट ही देते, अपने घर की आए हैं। अरे, यहाँ। तोहरे द्वारे चलाई पहुड़ा रहब। कम से कम तोहरे यहाँ बरामदा बना है, बंगली है। हाँ। बंगली में बिछवाई दियो। चलो ठीक है। जान तो काहे? दादा, ये हफ्ता भर से सोवे नहीं मिला है। अरे हाँ, पूरी रतिया खराब हो जाती। अरे गाड़ी पर गाड़ी आवत है, ऐसा है, हो, हो, हो। कहूँ हारन बाजा था, कुकुर अस नहीं भूकत है गाँव। हाँ, वो सब से ऐसा ही सो नहीं पाते। हाँ, वो सब सोवे नहीं पा, सकुचान है बेचारे दादा, हाँ, हाँ, कि कौन आफत आई गए है दादा। हाँ, पहले ही में रहा नहीं, 4-6 साल बाद कहूँ ये मेरे देखे मिलता है। सही बात। और का हाल है उनका? और सब ठीक। लाल बिहारी भाई का है। ठीक है। हाँ? ठीक है। सुना, लड़का बियाह ठाने आ? हाँ, ठाना तो है। हाँ? हाँ। हमका दिल के नहीं पूछिस बहादुर। तुमसे बताई था, आपन आओ, कहो ना लाल बिहारी से। नहीं, उनसे का करें हम? हाँ, कहो ना, हाँ? ना। उनसे कहो ना, असहाय। हमरे चाहे छट्ठी परा, मूड़न परा, छेदन परा, चाहे जवन परा। बियाह कौन अभी कोनो परबे नहीं हाँ, भाई, जब बिटियो एक ठो है तो हाँ। हम हमेशा उनका खवावा। अच्छा। लेकिन ऊ बहादुर, हाँ, ए, कान बंद कर। पूछबे नाहीं की। पूछबे नाहीं की, कहे तो ना। जानी आइबे नाहीं की। नाही, कहे ना। ना, कहब ना हम, लेकिन हाँ। हम देखत रहन कि देखानो नाहीं कहूँ महान। देखो, तोहार उनके रिश्तेदारी है, सड़ुआन है। हाँ। ते का मन मा कहूँ आ जाए कि कनौलाल के बतिया लाओ कहीं डारी। नहीं, हम हाँ? का भाई? हाँ, कहे जब ना। रोकत हो तब काहे कहा? हाँ, कहे ना। यही अरे, जाए तो वैसे रोकी बात कह दिया था मैंने, लेकिन कहब ना तोहार बतिया। तिलकिया के 4-6 दिन पहिले हमका सड़की किनारे मिले, हाँ। बहुत खुश रहा है। घर वर रंगवाए पोतवाए फिट किया है। अरे, तो देखबे बियाह किया। गौन ठाने रहे तो खुशी रहबे के। हमसे कहिन कनौलाल भाई, तू का द्वारे कम से कम 2-3 घंटा रहा है। तो हम कहा, "चलो ठीक है।" यह के बावजूद ऐसी है नहीं ली। अब यह शराब सब द्वारे जाबे। अरे नहीं तो जैसे वतई दूर के तुम ना लिहिन हुए, सुइया घरा तहार बहुत दूर तो परत है। अरे दादा, यही पुरवा में, वही पुरवा में हम, कौन ज्यादा दूर है? शिव शंकर भाई हो, रिश्तेदारी वाली ना करे। हम सोची भाई दूर है तब नहीं कह पाएंगे। हाँ, तू अपन सड़ुआन वाला बताए दिहिन रहा जैसे। हाँ, सड़ुआन वाला ना करो। और बताओ। और सब ठीक है। बल्कि तोहरा ठीक ठाक ही? हाँ, ठीक। हाँ? हाँ, ठीक। हाँ, भगवान जोड़ी बनाए रहा है। अरे हाँ, अभी है सब। लाल बिहारी भाई अपने मुँह से जो कहिए कि बारात चलाओ, तो कनौलाल बारात जइहैं, नहीं तो जाबे ना। तो बाहर कहा तो कहो ना, नहीं तो कही कि भी अपना कह दियो जाए के। और एक काम और किहो। भौकाली का कह दियो कि वो बारात ले ना जइहैं, अगर भौकाली गए तो हम ना जा। पूछो काहे? तो मैं तो ना ले जा, लेकिन तुहे ताई कही कि जाओ उनसे कह दियो तबे जइहैं। भौकाली अगर गए भाई तो हमार उनके 36 का आंकड़ा है, बैठे तो नहीं है। हाँ, कब्बो ना बैठा है ना कब्बो बैठी। और सुनाओ, जाई थे ताई खेत टहर आई। जाओ टहर आओ। आए, हाँ। आओ पे खेत टहर के लौटी था। हाँ। द्वारे पर रहो, चाय बनवाओ। ठीक है तो। ए, अदरक डरवाए, तोरा घर के मेहरुआ चाय बड़ा नीक बनावत थी। तब ठीक है, आओ तब हर जब। हाँ। हाँ।